बहिनी, मोहारे पे इहे एक ठो तख्ता धरे रहन है कि ना खटिया उटिया निकारि पाई तो आई यही पे बैठ जाई। का जनी कौन आग बैठा है कि तूर दिहिस एका। देखि पाए होइत ना तो पिछोरवा हम काँटी ठोकवाइ दीत, इहे जाने रहतिन। कहूँ बैठ नाई पउतिन, जौन हमार तख्ता तूर के गइन है ना। एक तो पुरान वैसे भय रहा, कैसो पटरा वटरा लगाई के जुगड़ियाए रहन है। इहे झोपवा गिर जात तो मजा आई जात। बहुत भारी हमार लग्गिए बाटे। उही ढेपिए प अगर लाग जात तो गिर जात। पाक हइये बाय। गिर जाओ यार, कब से परेशान हई हम। अरे वाह, हिलत बा, गिरही वाला बाय। अरे वाह, गिर गे। अरे वाह, मेहनत सफल होई गे। मेहनतिया भले सफल होई जात है, लेकिन जेकरे भाग में रहत है, तेही पावत है। कल्लू, ई हम तूरेन है अमवा, ई हमार हुए, हमार आम हमें दियो। अरे तूरे से का भय, पेड़वा तो दोनों जने क हुए ना। पेड़वा से का होत है, हम इतने मेहनत से लग्गी लाग तूरेन है तो हमारे आम हुए, तू तूर लियो। तोहार नहीं, हमार हुए, जे पाइस तेकर आम हुए, जेकरे हाथ में बा तेकर आम हुए। लग्गी लाए हो तो एक आम और तूर लियो, ई हमार हुए। हमार आम दियो ना, अब्बे मार देब हम। हम नाई दियब, तू मार के दिखाओ। ई हमार आम हुए। नहीं, हमार हुए। नहीं, हम तूरेन, हमार हुए। कहा थे ई हमार हुए, हम गिरा पायन है। ई जुठार दीन, ई हमार आम होइ गया। अमुआ जुठार दिए ते? जुठार दियो आम ना, आ तोर झोटा वोटा उखाड़, अरे भाई मारब तो हम बल भर हम। और लियो। अरे कल्लू, छोड़ दियो हमें। नाई छोड़ब, काहे आम जुठारे हुए? आज झोटैया दबाई दे, मरी जाबो तू। कलुआ, हाँ ये दादा, तुन्हन मार करत हो रे, लड़ाई करत हो तुन्हन। हे छोड़, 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 छोड़। नहीं मम्मी, आज इनके गटैया दबाई देब हम। छोटकी अम्मी, हमें छोड़ाई लो, कल्लू कब से मारत है हमें। हे कलुआ झटरुआ, कहा थी छोड़ दे रे। अच्छा, ई बताओ, तुन्हन काहे मारपीट करे लगे हो रे, काहे झगड़ा करत रहो तुन्हन? छोटकी अम्मी, पहिले ये नहीं मारिन हमें, हम आम तूरेन, हमार आम आज बीन लीन, हम ना करे नहीं, ये मार करे लागिन तब। नहीं अम्मी, पहिले ये शुरू किहिस है। नहीं, ये झूठ बोलत है, पहिले ये शुरू कीन है। हाँ, हाँ, हमार बेटवा झूठ नहीं बोलत तोहरे सबके खान, समझो। हाँ, तू कल्लू कोर से बोलबे करबू, भले उनके गलती हो, काहे तू उनके अम्मा हुआ ना। हे सुनो, ये कनवा पकड़ के तोहार ऐंठ दे, बहुत बकर बकर करबू, समझो? कनवा हमार छोड़ो कहत है। अरे कनवा तो छोड़ देत है, बकिर तोहरे माई पूत के बहुत लड़ाई आवत है। तोहरे बेजान होई, हमार कलुआ बेजान नहीं करे, जाने? जात है, अपने अम्मी से बताई, मम्मी, छोटकी अम्मी मारी है, वो कल्लू मारी ने। जो, जो बताई दे, तोरे माई केतना डराइत नहीं हम। हम जानी थे कुत्तऊ तोहरे बेजान रहा होई, तुहाँ पटक दे मरी जाबो, आमे खरती जरा रहत हो। बहिनी, बड़ी गर्मी होत बा, का करी ले, ना घर में रह जात बा, ना बहर में कहूँ रह जात बा। अम्मी, हमें कल्लू मारी ने, कल्लू मम्मी मारी है हमें। काहे रे, काहे मारिस? अम्मी, हम लग्गी से आम तूरन है, जब नीचे गिरा है तो कल्लू आई ने हमार आम ले लीन, हम कहनी, "ये हमार आम हमें दियो," तो कही, "नहीं दियो।" ओकरे बाद हम मारे लागी ने, फिर उनके मम्मी आई है, उन्हों मारी हमें। उ भतार काटी हरजइये के हिम्मत कैसे बा हमरा लड़के के हाथ लगावे के? चल देखी तो। केथुआ से मारिस तोका? अम्मी पटक के हमार गटैया दबाई देत रही ने। आओ चल देखी तो, बड़ी मरकार बनी ही, आज आवे हमसे लड़के देखे तो, मार करे हमसे। आओ चल तो। लड़के मारपीट करे तो समझाओ चाहिए कि होती हाथ लग उठावे वाली हमरे लड़का के। आज इनका हथवा तूर के भुइयां धई देब हम, आओ चल। आज के बाद केहू से लड़ाई झगड़ा करे हो तो मार मरी जाबो तू। 10 रोज बाद स्कूल खुल जाई, जाओ उच्छिन हो, वहीं जाओ स्कूले पढ़ो। करे हे चुट्टिनिया, हे दलिद्दरिनिया, कैसे हमरे लड़के के ऊपर हाथ उठाए रहते हैं? तोहरे दीदे में इतना डेरी नहीं रहा, तू हमरे लड़के के ऊपर हाथ उठाई हुए। और ढेर ना बोलो, तोहरे लड़के के हम नहीं मारेन है। दोनों मिला का बोलते लड़त रहीन है, तो उन्हन के छुड़ाई के हम किनारे किए हैं, हम मारे नहीं है केहू के। हाँ, दलदरिनियो मंगतिनियो, तो मारियो नहीं, हमार लड़का रोवत आ है घरे। कलुआ झटरुआ के होत हमरे लड़का गटई दबा वाला, और कुछ होई गयो तो? करठऊ काहे हरिन मुँह के लिए हरिया ताको तो? अरे वो करिया था तो तोहार लड़का बहुत गोरहर बे, वो तो करिया थे बे। बड़की अम्मी, हम मारे नहीं, खाली हम अमुआ बीन लिए रहन हन के। नहीं अम्मी, ई झूठ बोलत बा। अमुआ ले लिए रहा, हम मरबो की से। आ दलिद्दर मंगता है ये है कुल मिला, तो छोड़ के खाई है नहीं। तू नहीं दलिद्दरे नहीं हो। का बा हो, काहे हल्ला किया है? आ कुछ नहीं बा, छोटी छोटी बात पे चली आवत ही लड़े। दोनों मिला गए रहीन बगिया माम बीने। तो ये झगड़ा करे लागिन है। हम गयन है, देखे नहन लड़त हैं तो दोनों छोड़ा किनारे कह दिया ना हो गया घर तो कहत बा कि हमें मारी है। हाँ, तो लड़की लड़की झगड़ा करे थी, तो हमें बड़ा मनई बोले कौन काम बा? लड़की फिरिया खोई जइहें, बड़ा मनई से दुश्मनी होइ जात है। अरे नाहीं, ये सरी सरी बाती चली आवत ही लड़े। सरी सरी बाती पारे त काहे हमरे लड़के के मारे है? ऐसन बा जब कहत बा हम नाहीं मारे हैं, तो काहे तू बतिया घोटे ही? मारिस कैसे नाहीं, झूठ बोलत बे? हाँ, तो मारिस, जाओ, जोन तुहे करे को तोन कइ लियो। कहे तो हम बहुत कुछ ले मंगता हूँ। ऐसन बा जबान संभार के निकालू तो मंगतिन। का तारे के मांगे आए, जन मंगतिन मंगतिन कहत हियो? का नाहीं मांगे आयु, हरदम छुछुआते रहत हियो। एका दही जरा के देखो, कहत बा हाथ उठ जाए रे, उठा के हाथ दिए। अरे हाथ तो उठी जाए, वो मेर तू कमवे करत हियो, तोहार बोलिए वो मेर बा हाथ उठी जाए। आओ हाथ उठा के देख, कहाँ भागत है, आओ। चलो दादा, चलो, उनके इज्जती पानी कोनो डर नहीं बे, चलो तू। रुकी जाओ तू, तुहे मजा चखाई दी हम। आ चल भाग ले झनको, भाग, आओ चली। आओ चल, चल। हाँ अम्मी, चल, चल, बहुत बढ़िया किए। और मारे हमें, हमसे पंगा ली हैं, हमसे पंगा लेके रह गई हैं। अम्मी, आओ जल्दी। हाँ, हाँ, चलते हैं, हम उते हैं।